लइ आउ बच्चवा लोग जल? हाँ बाबा, अरे नहाए धोए साफ सुथरा होइके जल भरि भरि लावा गा है। गिलसवा में कहे रहो तो गिलसवा में लान बाबा। बाबा जी, हमरे लोग राही भर ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः रटते गएन हैं। चलो, बहुत अच्छी बात है, गुरु में श्रद्धा राखे के चाही। हाँ। बाबा जी, जब से तोहरे झांसा, अरे वो झांसा कही था, जब से तोहरे चक्कर में पड़ेन हमरे लोग, तब से जान लो बाबा जी कि रतिया में सपनों में तू ही आवत हो। अच्छा बच्चवा, ई बताओ कि अपने अपने मर्दे से तोहरे लोग हमरे लोग के बारे में कुछ बताए तो नाहीं दिहु है कि एक जने बाबा हुए, उन्हें इतना इतना रुपया पैसा, फल फ्रूट, साग सब्जी कुल दई आयन है सीधा भुक्का। तनी मेहरारून के पचत नाई, गाय देली मर्दे से जरूर। अरे नाही बाबा, हम तो दादा एक लवज नाई केहू से कहन। हमरे तो जौन मेर का मरद हैं कि कहीं गए लुटाए आए। पहली बात, जब हमरे लोग कुल चोरौधा रुपया पैसा धरे रहन दिहन है, तो मर्दे से चोराए रहन, तो मर्दे से कहे लायक है। और बाबा जानत हो, हम जो अपने मर्दू से रुपया पैसा के नाव नाई लेब, मने का करवन है बतावे जाब कि एक जने बाबा रहे, उ गन दइयान वन है। वैसे जो खाली बाबा बूबी के नाव ले लो तो वह जरी मरत है। अब तो मने ऐसा में बम्बई है। वो तो पता है कहाँ करे। हाँ। क्यों, तुम्हारे पति बाबा में विश्वास नहीं करते हैं? लागत है तब वो विक्स से भरा है, हड्डी अस होइहैं। हाँ बाबा, हाँ, हाँ, सही कहो, सही कहो। एक हड्डी मनई है जो फूंक दी हम तो उड़ जाए। चाहे जितना खवाओ पातर डेहरी अनाज खाओ, नहीं है उनके देही लागत। बाबा, हम जो दुई रोटी दे दियो, तो दुई रोटिया कहो एक महीना खा के दिखाई देही, हमारे ऐसे कैसे रही। और उन्हें चार रोटी खवाओ तो मोटाए वाला नाहीं हो। और हम हरदम कहिए मोटकी ढेर खाथे, मोटकी ढेर खाथे। अरे कहकर देखना, आजमाना, हो सकता है कि दोबारा ना कुछ कहें। जब कहोगी कि इतना इतना विश्वास जीत लिए बाबा, और उन्हीं के नाते कमा का हो, उन्हीं के नाते कुल बतैबो तो क्या जाना अब की आँख खुले विश्वास कर लिए। काहे से कि लगता है कि कभी अच्छे बाबा के चक्कर में ऊपर ही नहीं है। तो बाबा आ जइहैं ना तो तोहरे दर्शन का जरूर उन्हें लइके अइबा साथे। अरे बाप रे बाप, तब तो बहुत बुरा फंस जाबे रे सुखवा। चुप रहो, कह दियो कि पति का आना वर्जित है। ना, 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 बच्चवा, हम उस टाइप के साधु संत महात्मा नहीं हैं। हम इस टाइप के हैं ना, बताएं किस टाइप के हैं? हम इस टाइप के हैं कि जहाँ पति लोगों को लाना वर्जित है, खाली स्त्री आती हैं, औरतें। अच्छा बाबा, ए जैसे एक ठो कामाख्या मंदिरवा है कहूँ, वहाँ खाली मने का बोला कि मने वैसन औरत नाई जा सकत ही, मनो मरद जा सकत है, ऐसे कुछ है मने। सुधे वह के बारे में जानी नाई, कहा मेहरारू नाई जा सकत ही, जगन और सुनाव हऊ कुल मेरवा रहा। तनी हंसो कम। का करी, वैसे बतिये करत ही, सब जन की हंसी लाग जाए। हाँ, हाँ, ऐसा बहुत मंदिर है जहाँ औरतों का जाना वर्जित है, कहीं कहीं पुरुषों का जाना वर्जित है। तब नाई लाइब बाबा, कौन सा कही कि वो विश्वास है कराम है। कहूँ जो तो बाबा सीधा भुक्का रे, जो कहूँ एक भीख दे दे, कोनो पंडित बाबा आवत है, तौन जो सुन उन लिया था, तौन कहा था कि मोटकी को ठगुआ हम घूमत हैं। और फिर जो कोनो बाबा हाथ हाथ कबो देख लिया था, आवत मुहारे पहिया देखावे लागी तुम्हारे शौक के कि कितना जियब कितना नहीं, तो कहा ना मोटकी रे कुल ढोंगी हुआ। अपने पति का बात एक कान से सुना, कान से निकालते ही नाते दयू दुई कान दिए हैं। हाँ बाबा, यही नाते दुई कान दिए रहा था कि मर्द का एक बात एक काने सुने, दूसरे काने निकाल दिया बाबा। हाँ। बाबा, जलक मुहा खुला है, इसे गिलासो कहूँ चिरई न हग दिए। तू चिरइये हगावे लियो हरदम। चिरई चिरंगन से इतना नफरत करोगी तो अगले जन्म में चिरई बन जाओगी। ना तो चिरई चिरंगन का प्यार मोहब्बत और उथवस देखो। खुले वातावरण में ऐसे जल लिहे रहो, देश के शुद्धि वही में समात बा। और जब ढाक देबू तो समाई। सही कहो बाबा, अरे ई दखिनैया कुछ नहीं जाने, लेकिन बाबा अपने बड़ी ज्ञानी बनेली। अच्छा, ये जेठानी, हम तहार नाम ना ली थे, तू हमार नाम ना लिया, पहले बता दी था। देखो, देखो बाबा, यह मेरी है। तो गलती तुम्हारी भी है, का कर उनका नाम लेती हो? हर घड़ी को उनका आदत है तो निकली नहीं मुँह से। अच्छा, बाबू के सामने तोहरे लोग जात जनाई देत हो लड़के, कम से कम यहाँ तो शांत रहो। हाँ, सही कहो जीजी। अच्छा, तुम दोनों लोगों को जो उपाय बताया हूँ, उसको अच्छे से कर रही हो ना कि भूल जाती हो? सब, सब उपाय बाबा बड़े अच्छे से हुआ था, सब उपाय। एक बाजी देखो सेंटवा मार के आ है, महक तो हुई तनिक तनिक तोहरे लगा बाबा। अब जाब दोपहरिया मार ले, फिर रतिया में सूतत के तीन टाइम हो जाई। और वो कुल जौन कुल बताए रहो करी था। हाँ, ठीक कर रही हो। बाबा जी, हमहू सारा उपाय करी था। हमार लड़के जात है, दो चार गाँव से फुलवा तोड़ी लावत है हेरी के। सरगे तरई जो कह देबो बाबा, तो वो कोशिश करब मिल जाए करी उपाय। नहीं, नहीं, सरगे तरई वरई जरूरत नहीं पड़ी। इतना कठिनो नहीं बताई उपाय कि कह ना पाओ, हेर ना पाओ, पहुँच ना पाओ। बस जैसन जेकरे नक्षत्रे में हो, वही मेर बतावे पड़त है, तो का करी? हाँ बाबा। अब बाबा, हमार रुपया? अरे लागी रुपया, रुपया रोज पूछा चाहती हो, लागी रुपया। अभी वही दिन उपाय बतायन, अब सेतिये मोतिये में बताए जाई का रोज? हाँ। वो देखो बाबा, आखिर चारों जनी चढ़ाए रहन तो दुई जनी बताए रहो। हाँ, वही है दखिनहिया रह गए नौ जनी। तो बाबा वही चढ़ौल के जानो हमरे लोग के। अच्छा चलो कोई बात नहीं है। हाँ, दो लोगों का तो उसी चढ़ावे में बता दिया था, तो उसी चढ़ावे को मान रहा हूँ, तुम दोनों लोगों को भी बता दे रहा हूँ। लेकिन अब आज के बाद अगली समस्या जब भी लेकर आना, तो तड़ी तापड़ी के साथ आना, चाहे जेवरिया गहना हो तो का। ठीक है बाबा, बस हमें बाबा, हमरे लोग के मन में चलत है ना बाबा, ठू मन के पाप कहो बताई था मने, सोचत रहन बताई नहीं रहे हम, हमरे लोग बतुआत रहन ये, जब जलालाई का हथवा में आवत रहन कि कहूँ ऐसा ना हुए कि उपैया को काम ना करे और बाबा ठगुआ निकल जाए। हाँ बाबा, यह कुल बतुआत बड़की जिज्जी हमरे आई है रही, तो हम कहन बाबा लोग पर विश्वास करे के चाही। अरे बाबा, बमई उमई मा, अरे कुल ऐसा मथवा पकड़ रगड़ देनी गोड़वा में बाबा लोग के, इतना विश्वास करत ही। हाँ, तो सब बड़े बड़े शहरों में होता है, गाँव मेहरारू बड़ी चतुर होती। अब देखो, हमार बुरइयो बतुआत आई है राही भर के कहूँ बाबा ठगुआ ना निकरिया। इनके इसी चाल पर इनको पति कनपातर मिले हैं, ना तो हट्ठा कट्ठा तंदुरुस्त मिलता जैसा ही। फुरे बाबा? और का झूठा है? नाही बाबा, तब यह कुल के लिए हमें क्षमा किहो। और आखिर कमाई के अगर आए तो वैसे हमरे लोग के ऊपर विश्वासवा होइ जाए, जैसे उनके हाथों में नोटिया देखा भी कि हाँ, पाने दिन में दादा कमाए आए बाबा कहत रहे। तो इतना बड़ा चमत्कार तो आज तक कहूँ नहीं भा है कि केहू के मरद जाए 5 दिन में कमाए के चला आवे। तब अगर कमाए के चला आई है तो वैसे दिला जीत लेबो विश्वासवा आप। हाँ बाबा, सही बात है। हाँ, यह चमत्कार होइ जाए तो वैसे विश्वासवा होइ जाए दादा हमरे लोग का। अब बाबा चाहे गहना गुरिया कुछ भी हुआ, यह विश्वासवा अगर देख लेब हमरे लोग, विश्वासवा पड़ जाई ना, तो एक भुनगा नहीं छोड़ब, कुल समर्पित कर दिया चढ़ावा में। देखे रे सुखुआ, क्या आइडिया लगाया हूँ। हाँ, लेकिन इहो आइडिया लगाई लो, आजे बताए दो इनके लोग का कि अब हमरे लोग दूसरे परदेस जाइत है। आखिर जब घरा पहुँच जावा जाई तो इनके लोग यही दरिया फेरे ही हैं हमरे लोग का बीचों दाव निकाल के। अब कहिए बाबा गए कहाँ? हे हाँ, जब नोटिया देखिहैं ई कि मर्द हमार कमा के लाए, तो सोचिहैं जाई बाबा के धन्यवाद दे आई। अब हमरे लोग हियाँ रहब नहीं। तब वो तो कही था कि इनके लोग जगहिया जरूर ताड़े हैं कि बाबा हैं कि नहीं, धन्यवाद देवे यहाँ का मानो। तो का करी, बताए दी कि कहूँ और हाल कम जाब? तब और का, कही दो कहूँ और जगह जाबे, हमरे लोग ऐसा घुमा फिरा करी था। अच्छा बच्चवा लोग सुनो, एक बात और बता रहा हूँ। अब बाबा हमार उपैया, अब बाबा हमार। धैर्य धरो, उपाय बताऊंगा, पहले एक जानकारी ले लो। हाँ बाबा दियो। कह रहा हूँ ना कि आज लास्ट दिन है, आज के बाद हम लोग दूसरे हलका में जा रहे हैं। हमरे लोग का जजमानी बहुत बड़ा बड़ा है, बहुत दूर दूर तक। तो अब कुछ दिन दिखाए ना आए परबे, अब कहूँ और गाँव में डेरा जमाई। है तो बाबा, कहूँ आसे पास के गाँव डेरा जमायो, हमरे मर्दू अगर कमा के लइके आई हैं तो तुमसे जरूर मिलाएब कि बाबा विश्वासवा जीत लियो, सही बात है। हाँ बाबा, एक दाईं मिलब जरूर फिर हमरे लोग तुमसे। हाँ बाबा, जहाँ कहूँ जाए बाबा, पतवा बताए दियो। अरे बाबा, पता वता नहीं बताते हैं, कहीं अलग हलके में कमाऊं निकलिए मुँह से। कहीं अलग हलके में जाकर ज्ञान बांटूंगा, उसके बाद एक दो गांव आतर इसी जवार में फिर डेरा डालूंगा, तब मिल लेना भरपूर पुत्री। ठीक है हमारे बाबा, ठीक है। तो बाबा, लेकिन कैसे जानब कि कौने गांव फिर डेरवा डारे? कहा तो आसे पास के गांव डारब, तो कहाँ ले कौने कौने गांव भल छब? हाँ बाबा, कितना हेर पाएब हमरे लोग। बाबा हिला के तब बताए दियो। हाँ बाबा। ये सुखुआ, आजै चली था ठो सिम खरीद ली था, और ओका फोन में नया नंबर लगाई ली, और इनके लोग का दे दी नंबरवा। जब पूछे यहाँ पचवरिया तो तनी भर दुई टुआ कत्ते बत्ते होई के बतवा लिया करब और का करब। नहीं तो फिर अगला विचार अगर जेवर गहना हाड़ पे करा जाई इनके लोग का, आखिर बहुत भेद खुली कि कै ठो चरौदा बनवाए ही। तो कुल कैसे जान पावा जाई? तो नंबरवा दिहे रहा तो फिर कौनो हलकम कहूँ बैठा जाई जाओ, सिवान वान देख के सुनसान, तो वहीं नरे फिर यहाँ ले ले। हाँ, यह बात सही है। कह दो, कह दो, कह दो नंबरवा देव। हाँ, ओकरे पहुँचब तो स्विच ऑफ रखब। ठीक आइडिया है। सुनो पुत्री तुम लोग, हम अपना एक फोन नंबर देंगे, ठीक है? ऐसा करो कि इसमें से एक लोग हमको अपना नंबर दे दो, और उसी पर फोन करके हम नंबर दे देंगे तुम लोगों को। तब फिर संपर्क करिएगा हमसे कि बाबा कहाँ हो, तब बताएंगे। जब तुम्हारे गांव के आसपास कभी फिर लगाएंगे डेरा तब। ठीक है हमारे बाबा, बहुत अच्छा बाबा हो दादा रे दादा। अब बाबा हमार उपैया। हाँ हाँ, बस पुत्री, अब तुम्हारे ही उपाय की तरफ घुसुक रहा हूँ। तो ऐसा करना, कहाँ तक बताया था उपैया तुम्हें? वन्हा बाबा, यहाँ तक उपैया बताए रहो हमरे हुआँ से है। वन्हा कहे रहो कि का बोले, सुअर के लेड़ी सुलगाई के और ओकर मने बुकनी बनाई लिहो रखिया, और सूतत का रात में ढोढ़िया किनारा किनारा गोठ लिहो। हाँ बाबा, यहाँ तक बताए रहो हम। हाँ, तो ये पहला उपाय ही है अच्छा सा, इसको करती रहना, कुछ नहीं तो कम से कम 8 दिन। ठीक है हमारा बाबा। और बाबा, मने बुरी नजर से हमारे पति बचा रहा है, लवंडिया बाजी ना करें, गंदगी से बचाएं, नशा पाती ना करें, अच्छे से कमाएं धमाएं, और का बोले, तर तमाशा ना दिखावें सबका, लड़े झगड़े ना। तो मने बाबा और कोनो उपैया मने अच्छा सा बताए दो, जौन करब बहुत अच्छा चीज सोचे, यह कुल का पूरा उपैया बताए दो इकट्ठा। चाहे तो उनके में कोनो ऐब ना रहे। मेहरारू बेचारी बहुत परेशान रहेनी कि मर्दे में कोनो ऐब ना रहे, लेकिन मर्द गदहा बैल नाय समझिहैं, और जो ससुर को नाय समझते ते पत्नी से हाथ धोए बैठा ना। भगवान पत्नियन का उठाए ले जाना ऊपरा। उनका जितना ऐबिया हुआ था, उनका मेहरारू जल्दी मारे नहीं, उन्हीं के सामने कि जोने अकेले भोगा है। फुरे बाबा। हाँ, लेकिन सुनो, ये सब टेंशन लेने की जरूरत नहीं है। उपाय बढ़िया बता दे रहा हूँ। तुम्हारा सबसे अच्छा उपाय, सरल उपाय है, जब नहात धोवत हो तो ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः 11 दाईं, जिंदगी भर बुढ़ौती तक, ठीक है? भूलेउ ना कब्बो, चाहे कितनो विपत्ति आपत्ति आ जाई, नहात का जरूर हमें याद किहो। का नास मारत हो, हंसत हो? ठीक है हमारा बाबा, ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः। अरे नहात का रटियो। हमरे लोग रट सकी था बाबा। अरे एक दुई दाईं ओम बाबाय नमः कह सकत हो, जब जौहाई औहाई आई तोहरे चारों जनी। बकिया नहात का तो वन्ही उपाय करे खा सबका नाई। ठीक है बाबा। अच्छा बाबा, जब जौहाई औहाई आवे चली, दिन भर में एक दुई दाईं तो आई जाता जौहैया, तो ओम बाबाय नमः ना। हाँ, देखो तो समझदार हो। अब बाबा हमारा उपैया बताए दो। हाँ, तो समस्या बताओ तब उपाय बताइब ना, तहार तो समस्या जानी नहीं पाएन कल परसों से। अब बाबा सबसे लास्ट में बैठी है, तो अब नंबर लाग, जब लाग नंबर बा तब तो बताइबा। हाँ, बताओ। बाबा हो, का बोला ई? हम ना, हम ई चाहित है कि अबहीं एक ठो हमरे और होइ जा लड़िका। अरे तो क्या करोगी कचाहिन मचाकर? जितना हो वही में संतोष करो। जितने लड़िकन पैदा करबू उतने टेंशन बाढ़ी। बस एक्के दुइ तीन लड़िकन का टेंशन लिए बैठी रहबू, और जितने बढ़ाइबू लड़िकन उतने तरह तरह का टेंशन हर लड़िकन मिली। फुरई बाबा। तब का मने झूठा है? तब फिर रहे दो ना बाबा, अब यही परेशानी के उपैया हमें पूछे के रहा, काहे से हमार मन कहत रहा कि एक ठो और कइ ली। मरी जाए परत है हंसी रोकत रोकत। थोड़ा देर और रोके रहो। अब बाबा और कौनो तो सोचे ना यही परेशानी। अब अगली बार कबो मिलबो तब परेशानी रात के सूतत के खटिया पहिया सोचब, तब फिर बताइब बाबा तो अच्छा सा उपाय बतायो। ठीक है बचवा लोग, ठीक है। अब बाबा अब जब कुल होइ गया तो अब ई जला का करी? जला मुँह के लगे लगाए के घड़ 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 पी जाओ। हमें बहुत पॉजिटिव एनर्जी आएगा, खुले वातावरण में रखे रहे ऊपरा से, वही में कुल अच्छा अच्छा समाए गया है, पी लियो। और पीने के बाद ओम बाबाय नमः कहते हुए घर की तरफ प्रस्थान करो। अब आज तोहरे लोग से हमरे लोग का अंतिम मिलन रहा, ठीक है? अब अगले हल्का में दूरे जात हई, कुछ दिन मुलाकात ना हो पाई। बाबा बहुत मोह लागी। हाँ तो बाबा मोह लगबे करत है। बहुत ज्ञानी बाबा हो। फोनवा पहिया बाबा तनिक हाल चाल लगावे हमरे लोग तो एक टोक बतवा लिया करे हो। हाँ बाबा। अब ना होई बाबा कबो नजरिया बजरिया अब हमरे लोगी तो फोन से ऑनलाइन नजरियो झार दियो दूर बस। ठीक है, वो तो बाद की बात है, ठीक है, सब कुछ होगा। फिलहाल के लिए जल ग्रहण करो। अब हमरे लोग का चले दो, हमरे लोग टाइम से बंधा है, टाइम भर यहाँ बैठी था, अंतर्ध्यान होए टाइम आवत है। ठीक है बाबा। पी भवा रे बाबा। हाँ तो जाओ पुत्री लोग। ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः। सुखुआ, देखे, अब कहि दिया कि झुट्ठो अलगे हल्का म जाइत है, बहुत दूर। अब इतने में टाइम से घरे पहुँच जाए है। अब हियाँ अइबो करिहें इनके लोग तो कहिहें, "हे बाबा लोग गए जहाँ गए रहे, अबहीं नाहीं आए।" हाँ, और हमरे लोग अपन घरे मौज काटब। सुनो, अब अगले टारगेट में ऐसन कुछ करो कि तोहरो मेहरारू इन्हीं लोग में रहे गोल में। हाँ, काहे से ओनहू दबाए धरे होइहैं, ओनहू निकरवाए लेक है। और का मर्दे, यहाँ घर का खर्चा नाहीं चलत, यहाँ इनके लोग इतना दबाए दबाए धरे रहत ही। कौन सा भरे लागी किराई? और का, घर का पाव घरे रह जाए, माइक छुअल दिया खाए, वो हमारी हाल रही। आओ चलो चली, अब बिहान इंतजाम करो, घरे पहुँच जाओ, पाँचवा दिन रही। हाँ, हमार पैसवा दियो आधा, ओका तो भुलाए जात हो। अरे तब गिनब तब आधा तहार आधा हमार, बैगवे में रह दियो, इकट्ठा गिन के लिया जाई। तब चलो, तब ठीक है। हाँ चलो।